हाँ, तो बताइए, आपकी क्या समस्या है? समस्या काव बताए दी साहेब, समस्या तो कौनो नाई है। बताओ, बताओ, डरो मत, थाना अपना है। क्या हुआ, चोरी हो गई है? नाही साहेब। फिर किसी ने आपका खेत जोत लिया है? नाही साहेब। फिर तो पक्का है आपकी पत्नी जी भाग गई हैं। नाही साहेब। फिर क्या समस्या है, किस लिए आए हो यहाँ? साहेब, एक दाईं और आए रहन, इहे टाइमिया होए तब चाय वाय आवा रहा, चाय वाय पिए के मिल गए रहा। हाँ, हाँ, टाइम हो रहा है, आ रहा है थोड़ी देर में। किस लिए आए हैं आप यहाँ, बताएंगे? साहेब, हम आवा नाई हैं, लावा गए हैं। अरे, किस लिए तुम्हें लाया गया है, ये तो बताओ। साहेब, अइसन है ना कि यहीं थनवा के बगलिए हमार ससुरार परत है, तो जब हम्मे आवे के होत है, तो हम एक काम करित है, 100 नंबर डायल कइ दित है। बस आवत हैं पुलिस वाले, हम्मे बैठाए लावत हैं। बस यहीं 1-2 घंटा हम रहित है, चाय पानी पीत है, बस यहीं सन्न से अपने ससुरार होइ लीत है। वाह, वाह, क्या बात है, क्या जोक मारा है तूने। तेरे को हम सब बेवकूफ लग रहे हैं क्या? हम लोगों की शकल पे चूतिया लिखा हुआ है? इतना बड़ा अपराध किया है तूने, तुझे तो फांसी हो जानी चाहिए कि ताकि ऐसी जुर्रत कोई और न कर सके। तो साहेब, हमसे पहिले तो बहुत जन के फांसी देक परी, बहुत जने नियम कानून के खिलाफ चलत हैं। क्या मतलब? क्या मतलब? कहना क्या चाह रहे हो तुम? साहेब, हम ई कहा चाहित है कि कल्हिया हम बैंक गए रहन, तो हम साइन नहीं कर पाइत है, अंगूठा लगाइत है। तो हम अंगूठा लगावे के बाद अंगुरिया देवलिया में पोंछ दिहन सहिया, तो वहाँ दीवार पर लिखा रहा कि कृपया अंगूठा लगाकर स्याही दीवार में ना पोंछें। तो साहेब, ई बताओ, अगर मनई पढ़न लिखे रहे तो साइन करी, अंगूठवे काहे ऊ लगाई? अब अगर अंगूठवा लगाई दियू तो ऊ साफ साफ पढ़ लियई, लेकिन जब ओकरे पढ़ई लिखे के नाई आवत है तो वह लिखे का कवन मतलब निकरत है? ई तो कुछू नाई हुए। जब हम पैसा वैसा निकार भएन और ओकरे बाद घरे लौटे लागेन तो हम कहेन कि पेट्रोल खतम होइ गया है, लाओ गाड़ी में पेट्रोल डरवाई ली। तो जब पेट्रोल पंप पे हम गएन तो वहाँ लिखे हैं कि मोबाइल का इस्तेमाल बिल्कुल ना करें। हम कहेन कि भैया हमरे छुट्टा नाई है, तो कहिन एक काम करो, मोबाइलिया से डार दियो स्कैन कई के। तो बताओ साहेब, अगर हमरे इतने बड़े जुर्म के सजा फांसी हुए के चाही, तो उनके सबका सजा काव देबो? यार, बात तो तुम्हारी सही है, लेकिन यहाँ जो कोई आता है, वो कुछ ना कुछ देकर जाता है। साहेब देखो, पैसा वैसा तो हमरे है नहीं। हमार तुहें देहिये दसवा देख के लागत हुई कि हम कितना गरीब आदमी हन। तो जितना लागत नहीं है साहेब, वहू से 1000 गुना गरीब हम हैं। तो साहेब, आप हमार काम करो, हम तोहार काम कई देब। अपने गड़िया के चबिया दे दो, ससुररिया जाई घूम आई, हमरो कुछ भाव बन जाई कि देखो हम बुलेट से ससुरार आए हैं। वैसे क्या करते हो तुम? साहेब, हम कबर खोदित है, तोहार फ्री में खोद देब। तुम्हारा दिमाग खराब हो गया है? नहीं तो साहेब। लगता है तुम ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानेंगे। लगता है तुम्हें बबरना पड़ेगा। पता नहीं कहाँ से चले आते हैं ऐसे लोग। साला सुबह सुबह का बोहनी खराब हो गया। साला आज चाइयो पिए के ना मिला। अगले दइया आ रहन तो बहुत बढ़िया साहेब एक मिला रहा, चाय वाय पियाइस रहा। खैर बदियम दुई सोटा मारिस रहा, लेकिन कौनो बात नहीं, चाहवा पिए के तो मिल गए रहा फ्री में। अब इतना दूर आयन है तो छुच्छे तो न जाबे। है कौनो गोभी बैठाए है, लाओ इहे लिहे चली। हाँ, संझा का सब्जी के पैसा बच जाई। अरे साला, ई तो उखरते नाई है। लागत है खानगी आपन कुछ हमें बढ़ावे के पड़े यार। अरे बाप, यह कौनो रखावत है लागत है। एक काम करी, यहीं लुकाई जाई और एकरे जाए के बाद अब्बे तब उखारब, जौन छोट फूल होई उ, बड़का तो नाई उखरत है। यहीं केतना देर बैठा रहा, अब अबहीं तो गबई नाई करा। यह जियरा कहत ऐसे मारी चट्ट से, ससुर नहीं के कब्बे से नाई खड़ा है। अरे बाप रे बाप, ई तो ऊढ़ हुए, कौनो बनाए है खेतवा महिया। अब हम कब्बे से नाई बताओ अगोरित है, आधा घंटा होई गए, अब तक तो पहुँच गए होते हम ससुरार। चार पांच फूल गोभी के जब लइके पहुँचित ना, तो वनहू सब खुश हो जाते। लाओ एक दाईं फिर ट्राई करी। हिम्मत नाई हारे के चाही दोस्त, कब्बो न कब्बो जरूर कामयाबी मिली। देखेउ, गोभी इतना दम लगाएन तो उखरिन गए। आज बनी हमरे ससुरार पकौड़ी, खाए के होई तो आए जाए वापस अब। ई तो गउँवा में एकदम सन्नाटा पसरा है। फिर उ तो नाई कोरोनावा आइ गए। अरे साला, हम काव काव सोच के चलेन ह, और भइयो लोग के आइस लइ लिहन है, और हे यह केउ हइये नाई है घरे दुआरे। बड़ी बेइज्जती हुई हमार आज लागत है, करोड़ों का इज्जत आज हमार माटी मिल जाई। मंजिलें उन्हीं को मिलती हैं जिनके सपनों में जान होती है। मंजिलें उन्हीं को मिलती हैं जिनके सपनों में जान होती है, और पंख फड़फड़ाने से नहीं, हौसलों से उड़ान होती है। और हमहू जाब नाई आज, हम्मे तो लागत है ये सब बजार गए हैं और हम यहीं देवाली बैठ के अगोरब। अब्बे जब आए जइहैं तब पकौड़ी बनी, लेकिन आज पकौड़ी बनी।